अलख निरंजन। भिक्षाम देही। महात्मा जी, का ले आई? सीधा में इहन का ले आई? चावल ले आई कि आटा ले आई? बच्चा, हम तोरे हाथे से ना लेबे। जाओ, अपने सास का बुलाओ। ठीक है, ठीक है महात्मा जी, बस 2 मिनट रुको, हम अपने सास का गोहराइत है। ओ अम्मा, अम्मा रे, ओए अम्मा, आओ, चलिए आओ, या देखो, महात्मा जी आए हैं। आइत है, आइत है, आइत है हमार बड़कनी पतोहिया, आइत है। अम्मा रे, अम्मा रे, ये बाबा बहुत पहुँचे हुए बाबा हैं। ये हमसे कहिन कि सीधा हम तोहरे हाथे से ना लेबे, तोहरे सास के हाथे लेबे। ये भला कैसे जान पाइन कि ये घर में इनके सासो होए? अरे पतोहिया, अरे पतोहिया, तू जानिउ नाई, ये सब बाबा ना, ये सब बाबा के भेष में आए हैं। अब यहाँ का जान लियो, अब्बे देखो, अब्बे पूछित है, रुको, देखो हम पूछे जाइत है। तो महात्मा जी, तो तोहरे लड़के बच्चे नाई हैं महात्मा जी? लड़के बच्चे हैं माते, लड़के बच्चे हैं, लेकिन अब हम फकीर होइ गेन है, अब हम सधुआए गेन है, हम जोगी बन गेन है, तो अब हमें घूम घूम के सब घरे मांगे क है। तो कब से सधुआने है महात्मा जी? अरे हम यहाँ 2-3 महीना से सधुआने है। तो महात्मा जी अकेले चलत हो कि दुइ चार जन से टीम बनाए हो? अरे हम हन और एक जने और है, दुइ जने चलित है। एक जने गए हैं वही पुरवा में ही हन, हम इधर आयन है। बस अब मांग जांच के और चले जावे अपने कुटिया पर। हे सासू अम्मा, हे सासू अम्मा, हमें तो ये नहीं लागत है कि ये फकीर हो, हमें तो ये महात्मा नहीं लागत है। ऐसा कुछ करो कि जाओ ले आओ, 100 नंबर डायल करो, फोन उठा लो, 100 नंबर डायल कर दो और धीरे से आ जाए पुलिस, इनका यही बकाया रहो। हेलो, हाँ पुलिस, पुलिस थाना से 100 नंबर। हाँ, 100 नंबर पुलिस से ही बोल रहे हैं, बताइए क्या हो गया? अरे साहब, हमरे गाँव में एक ठे किडनी चोर आवा है। पकड़े रहो, बस तुरंते आई गन। ठीक है साहब, पकड़े हम, उनका बकाया है नहीं था। पता बताओ, कौन जगह आवे क है? साहब, परसपुर। आटा परसपुर? हाँ साहब, हाँ साहब, आटा परसपुर। भिच्छा विच्छा दे दो माते, और दूसर गाँव देख ली माते। हाँ, हाँ, हाँ गुरुदेव, भिच्छा जरूर मिली, बस रुको, 2 मिनट ठहरो। अरे, ये तो पुलिस आई गई। ये सब पुलिस कहाँ आई है? आयो बनवारी बाप, आयो। या देखो, या दे देखो, या देखो, ये महात्मा के रूप में आए हैं, ये किडनी चोर आए, ये दुइ जने हैं, एक जने वही पुरौना में गए हैं, एक जने अपने गाँव में आए हैं, ये भिक्षा मांगत है। हाँ हो साधु बाबा, तू यही करत हो, यही भेष में हन, आय? गाँव में जाए जाए के लड़कन का चोरी करत हो। अरे देखत का हो, मारो हूँ मुक्का, दुइ मुक्का, बस बैठ जाइए। आए हैं लड़कन का चोरी करे। क्यों बे चोर साले, कितने बच्चों को ले गया आज तक? साले किडनी चोर हो तुम। ले जाओ साहब, इनका ले जाओ थाने पे ही, इनके खूब पट्टा से पिटाई करो, खूब मारो, तब ये कबूलिहैं कई बच्चन का ले गए हैं, इनके साथी लोग हैं साथे इनके। हाँ साहब, इनका पकड़ ले जाओ, नहीं तो ये कई बच्चन का शिकार कर लिया है। पहले इनका ले जाओ और मार मार के इनसे कबुलवाओ, कई जने आए हैं, इनके टीम है, पूरी टीम। चलो, अब तुम हमारे साथ चलो हवालात में, तुमको वहीं बंद करेंगे और वहीं पट्टा से पिटाई करेंगे। तुम साले कितने लोग हो, ये बताओगे तभी तुमको अब छोड़ेंगे और आईडी दिखाओगे। अरे साहब, जवन देखे को कि आईडी वाईडी हमरे पास सब कुछ है, देख लियो। हम कोनो चोर वोर न होई, हम कोनो किडनी चोर न होई, बच्चन के हम चोरी नहीं करित है। हम अभी 2-3 महीना पहले सधुआनन है, महात्मा होई। कहा मानो हमार साहब। चलो, अब हमरे साथे मोटरसाइकिल बैठो और चलो थाने पर। चलो, अब पहुंचे वाले हो पुलिस चौकी। अबहीं सही सही बताए दो, कबूल दो, अबहीं गाड़ी पर हो, नहीं तो पता लागी कि अबे वहाँ 20 पट्टा परी, तब अबे कबूली हो। नाही साहब, हम किडनी चोर न होई, हम सही वाकई में हम महात्मा होई, हम सधुआए गए भाई 3 महीना पहले। तो आईडी काहे नहीं रखे हो? अरे साहब, साधु महात्मा लोगन के पास कौन आईडी रहत है? उन्हें के वेशभूषा, उन्हें वही आईडी उनके, यही मेर वेशभूषा रहत है कि हम साधु होई। अब और उन्हन कौन आईडी हम रखे रही साहब? साहब, हमका छोड़ दीजिए नहीं साहब, बहुत मरिए, हम कबो मार नहीं खाए ना साहब। ठीक है, ठीक है, हम तुमका छोड़ देबे, लेकिन एक बेस पर कुछ खर्चा पानी हुए, कुछ चाय पानी देहो। अरे साहब, जोगी फकीर के पास कौन खर्चा पानी है? वह सीधा किसान को मांगे जांचे पायल है, कहो वही में थोड़े बहुत दे दे तुहूँ के हन एक दुई कटोरा। ऐसे बेईमानी से अच्छा तो ईमानदारी ही अच्छी है। चलो सारे का छोड़ दे ही। चलो पहुँच गयो, जाओ उतरो, चलो जाओ भाग जाओ। धन्यवाद साहब, नमस्ते साहब। अरे भैया लोग, का बताई, ये तो असली असली साधु महात्मा रहे, हम इनका उठाए लायन ना। कहो तो ये बताए ही नीक नीक, नहीं तब इनका उठाए ले जाते थाने में यहाँ, और ये फालतू मार खाए जाते। तो ऐसे आप लोग ध्यान रखो, नीक नीक साधु महात्मा आवे तो उनका भिक्षा दे दियो, और ज्यादा देखो कि ये साधु महात्मा ना हुए, उनके लायक नाई है, तो तुरंत आप 100 नंबर डायल करो और फर्जी ना करो। और भैया ना विश्वास मानो तो या इनसे पूछ लियो, जैसे या ये आवत है तो इनका जान जाओ ये साधु महात्मा ना आए, ये किडनी चोर आए। देखो भैया, या आवत है। का हो साहेब, काहे हमका बदनाम करे हो? हम उनके साथी होई जेका छोड़े हो है। आय? ना मानो तो मोटका जिज्जी से पूछ लियो। हाँ साहेब, ये उनके साथी हैं जे अब्बे आए रहा। और बहिनो ना विश्वास होए तो वह ललका और निरहू से पूछ लियो। हाँ साहेब, ये किडनी चोर ना, उनके साथी हैं। तो भैया, अब सीख मिल गए होए तो हमरे वीडियो का लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और कमेंट में लिखे के ना भूलो। हाँ भैया, नहीं तो हमरे दिना कोनो नीक नीक पंडित के यहाँ ऐसे ये बड़की जिज्जी पुलिस के हवाले कर दिया है और सोटा खवाई दिया है। अरे पंडित जी, गलती से कहूँ बड़की जिज्जी फोनवा मिलाई दीन ना, अब ना मिलाई है। तो भैया बहनी लोग, आपो लोग ध्यान दिहा रहो और हमारे वीडियो जस लाग हो का लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और कमेंट में लिखे के ना भूलो।